बड़ा काटत छोटका, हेरा बढ़िया जानू। अरे यार दीदी, कब्बे के हम 1 घंटा होइगे तोहरे मूड़े में हाथ डाले, का मजाल एक्को जुआँ मिल जाए। बिना मतलब के यहीं फंसाए के बैठाए हो हमें। जुआँ नाई ने? नाही यार। का काटत कुल? रूसी बहुत बा। ढील उल देख। नाही, ढील नाई। कब के यहीं हमें बैठाए हो, एक्को मिला नाई। ये देख तो मार रूसी रूसी बा। ई सब बिजी हैं, चली तनी आपन जौन है काम लप झप निपटाई लेई। मिला हो? नाही यार, कहाँ मिला? छोड़ा हटावा तब, चला देखी, हलबाना चली देखी छोटकी का करता। ओका कहे रहे पूड़ी उड़ी बनवाए के, देखा बनाए बा, लबक्कल लगावा। चला। लागत है हमार बुढ़िया ना कौनो गाँव में कौनो कइती खसक गई बाटे और देवरान जेठान ना आपन आपस में घुचुर पुचुर करत होइहीं। चलत ही महू आपन काम निपटाई लेई। कहाँ सिगरेटवा चला गवा? भना भन, भना भन मारला। ई जब से हमार सास हमरे जिंदगी में आ गई बा ना, तब से जियब मोहाल कई देहे बा। नैहरे में आराम से सिगरेट जहाँ मन चाहा वहीं फर्र फर्र उड़ावत रहे हैं। ससुरी कहीं ससुरे में जब से आई गए ना, सिगरेट के नामो निशान तक नाही मिलत हम्मई। हाँ, आज तो मौका मिला रहन, सोचे घप्प से पी लेई। गई यहाँ के उखियाँ बधाऊ आए बा गाँव में देखई। का भगवान, तुहूँ आफत मचाया कि सिगरेट पियई बरे। अरे तनिक देर थमा रहा ना, सिगरेटवा जलाई ले तो खूब तेज तेज हवा बहा, कौनो दिक्कत नाई बा। जल्दी जल्दी चल, चल, चल। बुढ़िया उढ़िया देखत त नाहीं, नाहीं पता चले, उन्हन के पता चल जाए। क्या मजा आ रहा है। साला ऐसा सिगरेट डेली मिले ना, साला ऐसा डेली पी करेजवा एकदम खुश होइ जात है सिगरेट देख के। धुआं ना जैसे जैसे अंदर जाता है ना, वैसे वैसे करेजवा खाली करत चला जाता है। बहुत सुकून मिलत है, ऐसे लागत है जैसे राजा के जिंदगी जियत है साला। रोज रोज के थक गई रहे, उबिया गई रहे ऐसे सास ससुर से। जेठनिया तो इतनी नारद यह है ना हमार, इतनी दुष्ट यह है कि साला 1 मिनट हमका चैन ना देत बैठे बरे। का होत छोटका? क्या? ई क्या करत हू तू? का बहिनी, तू इहे कुल करत हू? अरे मोरी माई, मोहना पता नहीं कहाँ से खिरवा आइ गवा। थु, थु। बहकावत हू, सिगरेट मारत रहू न तू? सिगरेट? महकतउ बा। चुप रहा तू बहिनी, काव कहत यहाँ? सुट्टा मारत रहू न तू? नाही। नाही क्या, देखे नाही जना? का बा हमार गोड़वा ओड़वा छुअत यहाँ? द हेरई दे। जब गोड़ धरे के रहा तब धरबे नाही कर तू। अच्छा, तू हमसे छोटवार चली गोड़ धरियार करा। अरे मोरी माई, हे देखा दीदी। क्या करत हू तू? टोटल, अरे बाप रे। थू। अब तोहे के लियाए के देत है ये कुल? हमार देवरऊ देत हिन छोटकऊ। चल, चलता ही अम्मा के बताउब ना, ई तू सुट्टा मारत हू। नाही, जिन बताऊ। उ जान तू हमार आदत पड़ गई, हम नैहरो में रोज मारत रहे फट फट ना। ससुरो में जब से आए, जौन है सास के अपने डेराई थी, कहूँ ऐसन हो देख न ले, बल भा हमें खून है, यही पर हम चुप्पे से लिया के तोहर हियाँ माई बाप तोहर पियत पिए रहे। देत रहे न? माई बाप नाई जानत रहे, जैसे तू सब नाई जानतू ना, वैसे माई बाप नाई जानत रहे, हाँ, तो चुप्पे तू चुप्पे इहाँ पियत। ई कुल ना चले। गाँव देश सब केहू जाने का कहे, इनकर पतोहिए बीड़ी पियत है। मोह इतना नगद के बा और दाँत सड़े नहीं आवत है गुटखा बीड़ी खाए के कंटाइन है। ए, तोहार का जाता है, तोहार पैसा लगत है कि हमन मनसेधू भेजत है, कड़ी कड़ी नोट हम अपन खर्चा करत ही, कुछ भी करी, ओसी का मतलब? तू अपने मनसेधू क हक दिखाओ, अपने मनसेधू के ऊपर हक दिखाओ। ला तब बीड़ी पिए। हाँ, ले आओ, चला हटा। मारू, हम तो ससुरी के चुप्पे से आओ। अरे बताए का हो तो कम से कम अपन बीड़िया खत्म कर ले, तब लाते फाते कचराई कि के पिए बीड़ी अब। चल रे छोटकी, चल, अम्मा के बताए देवा जाए। तई इनकर सहूर नहीं, अम्मा के जिन बताऊ। छोड़ा भरिया। अम्मा क जिन बताओ। काहे ना बताओ? नाही, अम्मा क जिन बताओ। हाँ। नाही दीदी, अम्मा क जिन बताओ। हे अम्मा, हे दीदी, हे दीदी, अरे अम्मा क जिन बताओ हो, रुको, रुको। हे अम्मा। का? तू यही सुरती मलत हऊ, तोहार छोटकी पतोहुआ सुट्टा मारता। कैसन सुट्टा मारता? आए सिगरेट। वो ऐसन कुछ कहीं नहीं सकत। ला, परेठा देखे कितना नीक नीक बनाए तुम इधर में। खाना बनाए है? हाँ। चलो बढ़िया। इतना परेठा पोए है कुली, दोनों टाइम के बनाए दे है अम्मा। ये सभी का कहत है? ए डंकइनियो चुरैलियो ना, ऐसे ही आगे पीछे खड़ी रहत हिन, बनावे के नाई, खाली टुकुर टुकुर ताकत हिन बस। अबहीं बीड़ी पियत रहू, बताए हुए अम्मा का। बीड़ी छोड़, सिगरेट पियत रही। टोटल मारत रहीन। देखत क्या अम्मा, कैसे कैसे इल्जाम लगावत हैं? तब हम बीड़ी पियत रख के कहत रहन? हे अम्मा, इनकर मुँह सोंघा। कुछ ना पिए बा। देखी रे। पिए बा? ई तो चिलगम से महकैले अब। अगर वहीं खाए हुए भीतर। देखा ना, तू दुन्नो जनी ना कमई बोला कर, बताई देतई। हम जानत हई ना, सास हमें मानत ही ज्यादा ही, पर तू दुन्नो जनी भड़कावत रहत हूँ। एक काम कर ना, जाए दे ना, पियत हईन पिए दे, नहीं फेफड़वा सड़े ना। अब बूढ़ा एक दिन खुदे देख लेही। चल, अम्मा, जाए का। तू आराम से खाना बना के आवता, तब से इनका बीड़ी पिए ला करनी। जस के बनवत रहीन खाना, जाए गोरुआरे में पियत रहीन सिगरेट और खाना बनवत रहीन। आओ दीदी, ये सब बात थोड़ी मानी ही। चल इन जाओ अम्मा हो, तू खात रह, पानी लेके आवत ही, हाँ? इनका सबके बात जिन मानू, चुरैलियो हरे घोड़ा सुन ले जो। हमार पतोह बहुत निक बाटे, ये सब भड़कावत। चला, जब बहुत निक बना तब लाइक चाटा। हाँ देवर, आज हमार बड़ा पिए के मन करता। अरे काऊ ना है, वही मैजिक मोमेंट। हाँ, जल्दी लेके आवा ना। ठीक बा, हम बेसब्री से इंतजार करत हई। ठीक है, आवा जल्दी आया। सुना, ऐसा आया ना छुप छुप के, ताकि केहू देख ना सके, ना बवाल मची जाए। ठीक बा। कहाँ रहि गएन देवरऊ दहिजरू के नाती? हेलो, कहाँ रहि गया हो? 1 घंटा लगाया। हाँ, हेलो। अरे भौजी, बस तोहरे घरे के लगा हई, निहुरत निहुर के आवत हई। तू कौनो चीज के चिंता ना करा, समझे? हम गिलासो लियाई ही, बर्फो लियाई, सब लोग बैठी ही। एक दिन ना तू हमें चपवाए देबू, हमार गाँड़ई फाटा ता। आहा, हम मेहरारू होइके हमका कौनो फर्क ना पड़ता है, तोहर गाँड़ फाटता। हाँ, दुम जिन निकाला, जल्दी आवा छते पे। वहाँ केहू देख ले ना, भई गे बवाल। आवत हई, रही जा, वहीं बैठी रहे। हाँ, बस पहुँचत हई। हे, आई गे। अरे मोरी माई, तू तो ऐसे धक्का मारता जैसे कोनो भैंस वैंस होई। या वही लिया है जौन कह रहे हो, मैजिक मोमेंट। अच्छा, ले आया? अरे जल्दी चला, पी के निकली, अब वहाँ केहू देख ताक ले। चला, कम से कम तू बहुरिया तो हम सोचे बहुरबे न करबो, निपुरी जाब। आवा जल्दी जल्दी पिया जाई। चला, चला। बढ़िया बा। हाँ, हाँ। अरे वाह, व्यवस्था कुल पहले से बनाए हो। आउ ना है त का? गिलास उलास कुल बर्फ। कुल ही अपन, ई बतावा, तोहन कह रहे बड़का वाला पाउच लियावे, काहे इतना नान के लिया दिया? इतना, ई तो हमरे न भरे के बाटे कुल ही। इतना में तो हम पी ना पाई। अरे वाह, का तू जो ना है पैक लेके आई है। अरे अब तो हमार एकदम दिल खुश होई जाए, मन तो करता हमहिन पूरा घोटी ना आई। नहीं, नहीं, पहले हमें तू लेबा का? और का? भैया हमार तो आज मन करता ना कि पानी उनी ना डाली, ना ससुरी कहीं बर्फ डाली, वैसे घोटी ना आई। तू ऐसे ही पिए, हम बर्फ नहीं देते ना। तोरे नहीं? और ना है का ना उबा ना का? मारा, मारा हल्ला हल्ला। उठावा। चीयर्स। चीयर्स। अरे साला बहुत कड़ुआ है। अंधेरा अंधेरा दिखता हो देवर। अब हाँ उजाला दिखे, स्वर्ग जाब दीदा। देवर। हल हल मारत हो। और का, एमे हम बहुत स्मार्ट हई, नैहरे में खूब मारे ही पैक ही पैक। देवर, एक बात कही, हमार तोहर सेटिंग जोन बना, उ केहू से बताया ना, पता ना चले। अरे हम काहे के बताए, हमें तो और अच्छा बा, तोहरे संगे पियत है रोज, और का। हाँ। कल कोनवा में बोलाए रहे, आऊ ना है कोपचवा में। अरे देवर, पगलाई गया का, हम सोई गई रहे कोपचा में। देवर, खत्म। त का करी खत्म, एक ही लिया ही रहे अब तो। कहे रहे बड़का पाउच लेके आया। बड़का लेबू, पैसा तो ही, पैसा तो ही में इतना ज्यादा दे रहे, बड़का पाउच भी ना ना। उतना में इतना ही आवत है। चल, हम जात हई, फिर लियाउब ना। नहीं देवर, कहाँ जात है, बैठा। अरे, हम जात हई। अरे, ऐसे मौका बार बार ना मिले। अरे, कवन मौका? हम पिटवाए अरे, पिए ही तो नशा कहाँ उतारब? अरे, हाथो जिन पकड़ा, पिए तक ठीक रहा, हाथ का का पकड़ा था? नहीं देवर, समझा करा। अरे, तो भैया। कहाँ देवर ऊपर हैं? ना जा सकते। अरे। देवर, I love you. अरे, का I love you? अरे, पागल हो का? अरे। केहू देख ले, चपवाई देबू का? अरे देवर, ऐसा जिन करा। अरे, भुला गया का? ए दीदी, दीदी, यहाँ आवा। का बा? अरे हाँ, देखा, पड़ोसी देवरू हैं और वाह, मझिलको जने। ए छोटका, का? इहे मौका है, चला सासू माई बोलाई के लियाई। हाँ, वो मनतिन नाई ने, हाँ, चला। बूढ़ा, अब देखई आज अपने पतोही कैसे आ लवंडा लइके सट्टा मारत अहिन। और देखा कुल ठट्ठा मार, अरे मुरी में का का कुल बोलने आवत अहिन। नोचत अहिन ओका पकड़ के, चल, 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 चल। I love you बोल, चल। हे अम्मा, आ छोटकी देखा हा, कार्तिकवा के बोला के पियता। का पियता? दारू। पियत, ऐसे ऊ दिन कहे रहू, पियत, पियत, बीड़ी। पहले चलबू, देखबू? हाँ, तो चलो, हमें फिर देखब। पता रहा। अगर देखब ना, अगर सही निकले ना, तो हई सब काटब। पहले चला देखा। चला। पौआ मारता। हमारे से का बात चला थोड़ी देखावा। मानी। चला, चला, चल तू कहाँ देखाऊ, काहे नहीं? अरे रोज ताड़ी पियाता, देवर होठ लाली पे जियाता, भतार रोज ताड़ी पियाता। या देखा का होता? क्या करता है रे? तै तो मरबे, हमार घर नाश कर देबे। इन्होंने सहिए कहत रहिन लागता। ई का होत? अरे बाप रे। ए अम्मा। ए, करतब देखा इनकर। रच के हम सुबह चली गए पार्टी मनावे लागो। पार्टी नाही, पागल या का? पेटवा बहुत पिरात रहन है, काली चाय बनाए के पियत रहे हैं। गन्हात ना इनका? तब से देवराऊ पहुँच गए, कहन भौजी दे तू, महूँ तनी चहिया पी ले। हम सबे देखे नाई का पियत हू तू? हाँ, पियत ही, का करबू बोला? मुँह बस हम आज ही नाही, पिछला एक महीना से पियत ही दारू। अरे बाप रे। दारू, सिगरेट, गांजा कुल करत ही। का करी भाई, जेकरे दिल में इतना दर्द रहे, दिमाग में इतना टेंशन रहे, उ दारू, सिगरेट, गांजा न करे तो का करे? हमें बैल बरधक नाही दिन भर खटावत हूँ, त का करब? दरुए न पी के आपन जो है जिंदगी गुजारा करब। तबे तो मुँह बसात देखत है, इतना सुड्डो केस होत जाता हो, इतना खात हो, पता नहीं कहाँ जाता है। जना जात हूँ नरेगा में खटाई, इतना तो है बर्तन चूल्हा करे बिना पौआ चाहे। बाप रे, तो हमार घर दुआर नाश कर देंगे। बर्तन माजी, चूल्हा पोती, खाना बनाई, तोरे मनसेधू कपड़ा, इनकरे मनसेधू कपड़ा, इनकरे मनसेधू कपड़ा, यानी हमरे ससुर के कपड़ा, कुल काम हमार। चार ठी बैल बरधा बान्हे आ उ गोबर काछा काढ़ा पाथा। देवर पटावा, कोपचा में लइके जा, देवरे के चुम्मा दा, ई नाई बतावत है। I love you बोला। हाँ। आई रे दीदी। इतना बड़क मुँह बाई देबू हो कई के। ई काऊ कहत या, पगलाई गया का? सुने हम नाई खाली क्या? पीत ही, उ बात सही है, लेकिन खाली टेंशन में पीत ही। करे वो के रहा लड़कवा जौन यहाँ बैठे रहा, पार्टी मनावत रहे? ला जाने चाहत या ना, हम उ बारे में बताई देता ही तो वही सब जने। उ राम सिंगरो के बेटवा या, हमार मनसेधू तू सब जने परदेस भेज देबू, आवई न देबू दुबई से, तो हम का करब भाई? केहू न केहू काम चलाए बरे तो रखे ही पड़े ना। ई तहार मनसेधू न रहे, दूसरे के संगे गुलछर्रा मरबू। हम सबे कैसे हई? तू सब तो अपन अपन मनसेधू हर हफ्ता बोलाए रहत हूँ मिलाई बरे, सोबू, सब कुछ करबू जो ना है, आ हम केकरे लगे जाई? पियब न त का करब? तुहिन बताओ कैसे जियब? काम करे, ऐसे पूछे ना, जौन जौन कुल सही सही बताए। के तो कल लिया देत है। हाँ, राम सिंगरो के बेटवा देत है। सोझे बैठे। अब उहे जौन सच बोले, बोल। जौन उहे भगा है। हाँ, उहे कार्तिकवा। और जौन एकर मंगलसूत्र वही दिन हेरान रहा, के चुराए रहा? हम। दारू मार खत्म हो गया, पैसा ना रहा हमरे पास। देखू, का करी? तने तू हमें लगे धरे हो कि बेच दू? ओका हम बेच के सोनारे खिया दारू मंगवाई ले। कौने सोनारे खिया बेचे हो? हाँ? कौने? ऊ हियाँ बेचे है। कितने में? 5000। इतना पिए के चक्कर में मारत हन पूरा 50,000 के मंगलसूत्र 5000 में बेच दिहिन। नशा जौन चढ़ बा इनके दिमगवा पे। चला लिया एक एक। देखा दीदी, मारा पीटा जिन, गलती भवई बाटे जोन करे है। ए अम्मा। इनका पहुँचाई दे। हाँ, एका नैहरे भेज दा। हमार बेटवा आए तो बताओ भी करे खरा सोच। तब आए। अरे हाथ जिन लगा। तोहरे माई बाप के फोन कर कही, वीडियो कॉल रुका लगाई। नाही, हमरा माई जिन कहू, जिन बताओ, नैहरो में करत रहे, लेकिन केहू पता नाही रहा। पता नाही रहा। तब बताई तोहरे नैहरो में ना तू पिए ली हऊ, पियत हू। बताओ, ताऊ जी, नाही तो हम जान लो बहू। माई भी ना डर बा, माई भी ना होश बा, हियाँ के घर बर्बाद करता है। चला खाना बनाओ, चला उठा, बर्तन सत्तन मांजा जा। अब तो पिए हऊ चढ़ाई बलौभा होए। जमा चला। हाँ। पहले चला पाँच ठी गरम गरम परेठा दा। परेठा नाहीं। चला। हे ही नरक ले हे चला अपन। ई कुल उठावा। हाँ। उठा। उठावा, चक्कर आवत है। भतारे के लाइक सोवे बिना नाहीं। उठावा। ले ले अपन दल बादर ले चला। चला। छी, गन्हात ही।